कई बड़की जीजी, हमार कवन गलती रही जौन हमें ऐसे छोड़ के चला गए? कम से कम हमार गलती तो बतौते। और फिर जो हमरे साथे रहे का नहीं रहा तो शादी बियाह काहे के ताई करे? हमार महतारी फोन करत तो पूछत है, बिटिया ठीक है, सब केहू ठीक है? हम काव बताई? कई बड़कई जीजी, तुमहीं न बतावा। हे बड़कई जीजी, हमसे छोटकी के दुख देख नहीं जाते, हमें बहुत दुख होत जो बेचारी यहका देखी तो रोवत है। तो देवर भैया के यही दिना करे के नहीं रहा, जब अपने लिए रखे के नहीं रहा अपने लगे, तो फिर काहे के ताई शादी बियाह करे? हमरे समझे नहीं आउते। जौन शादी करते मान छोड़ छाड़ के चला गए। मानी थे कि हाँ, नहीं रही फैंसी, लेकिन कि समझाए देते, जौन तीन पहिने ओढ़े के रहा, जौन तीन उनका पसंद है, तो काहे न पहिनते ओढ़ते? का करी बच्ची, दुख तो हमहू का होत है। हम तो कही थे एक दिन देवर भैया ना मुँहे के बले गिरिहैं जौ ना, तो उनका पता चली कौनी तीना लड़की का ठुकराए हैं, कितनी संस्कारी समुद्दार का जौन छोड़ के चला गए। मुला हे छोटकी, तुम परेशान ना हो, तुम्हरे साथे तुम्हार बड़कई जीजी, मझिलई जीजी, तुम्हार सास फुल सपोर्ट करे का है। एक ना एक दिन तुमका हम सब इंसाफ देवाइन के रहबै। हाँ छोटकी, हम सबे तुम्हार फुल सपोर्टर यही। तुम परेशान न हुआ करा, खा करा, बनावा करा आराम से, जौन तुमसे काम सपरे करा करा, नहीं तुमका केहू कहीं ना टहल करेगा। हमरे सबके साथे रहा जैसे हमार सबके छोट बहिन। अच्छा अब रोवा ना, तुम रोवत तो हमका सबका बहुत दुख होत है। अपन मुँह नीक नीक बनवा, जौन रोवत यहाँ खिलखिलात रहा तो कत्ती अच्छी लागत हो। इतना अच्छा फेस है, रोए गाय के बेकार कइ दिया थो। ठीक है बड़कई जीजी, नहीं रोई थे। ससुराल जाके बन्नी हमको न भूल जाना, ससुराल जाके बन्नी हमको न भूल जाना, ससुराल जाके बन्नी हमको न भूल जाना, ससुराल जाके बन्नी हमको न भूल जाना। सासू का प्यार पाके मम्मी को ना भुला देना, सासू का प्यार पाके मम्मी को ना भुला देना। जिज्जी का प्यार पाके दीदी को ना भुला देना, जिठनी का प्यार पाके दीदी को ना भुला देना। पतोहियन का देखी तो हमार तो मन एकदम खुश होइ जात है। हमार तीनों पतोहिया एकदम बहिनिन बहिन की तीनों मिलजुल के रहत ही। का होइ रहा है? कुछो नहीं अम्मा, रोटी पानी होइ रहा है, रोटी बन रही है, चला खाए के लिए तैयार हुआ, नहाई धोई। हाँ हाँ, नहाए धोए तो वही। अच्छा लाओ निखारा खाइन ली। यही अम्मा, छोटका मार उदास होइ जात, इनका बहुत समझाई थे, चाहे केहू तुम्हरे साथे हुए चाहे ना हुए, हमार सबके फुल सपोर्ट है अम्मा तुम्हरे साथे यहाँ। या जौन हमार बेटौना बौरान है, छोड़ के पतोहिया के चला गवा ना, यह के तो हम नाव सुनी तो हमरे आगे लागत है। फोन मिलाओ बच्ची तो, फोन मिलाओ छोटकी मंझली तो, यको मिला फोन मिलाओ, देखी तो बात करी, लौट के आवत है कि नहीं आवत है। हाँ ले लिया सासू अम्मा, मिलाए देन, हैंड फ्री है, बोला। हेलो, हाँ रजुआ। हाँ अम्मा, का है? फोन काहे के ताई करवाए हस? तो हमें पहले यह बताओ, तुम केहसे पूछ के घर छोड़ के गए और पतोहिया काहे के ताई छोड़ के गए हैं? काहे के ताई छोड़ के गए? कब आवत है लौट के, यह हमें बताओ। फौरन लौट के आओ, फौरन, नहीं हम खा पियब ना, हमार रोटी पानी बंद ही है। हे अम्मा, ना तुम परेशान ना हो, ना हमें परेशान कर। हमरे पाछे केहू परेशान ना हुए। हम जो कहि दीन हमका फैंसी लड़की चाही, वही इतना लड़की नहीं पसंद है, तो फिर अब हम आउब ना। तो फिर तुमहू सुन ले, हमार रोटी पानी बंद है, हम खा पियब ना चाहे मर जाई, मुला खा पियब ना कि तो तुम फौरन घरे लौट के आओ। ठीक है, आए रहिन, हमें पता रहा कौनो न कौनो नौटंकी तू वहीं भरबू, तबे हमें लौट के आवे का परी। आए रहिन हे, खाए पी लिया। अब तो जो घरे तो आए जाबे तबे खा पियब, नहीं खाना पीना हमार बंद है, जब तक तुमका देख न लियब अपने दुआरी। ई का है सासू अम्मा, तुम देवर भैया कहि दिहु है, खाबू पीबू न कहे, अपना तबीयत खराब करबू। अरे का करी है, हमार पतोहिया हियाँ परेशान है, मैं जाए के सहारे में बैठा है, का करी हम आए? जब तक अबइहैं तब तक एक निवाला न जउबे अपने मुँहे मा, कहा तहें आई तह लौट के, आवे दिया। हमें इतना मयाए वाला ससुराल मिला है, मुला का जनी हमार मनई तबो हमका कहे के ताई नहीं पसंद करते। अरे पतोहिया, उनके ना शहर की लड़की के भूत चढ़ा है ना, जौन आवे तो उतारी उनके भूत। अम्मा, अरे ओ अम्मा, अब आए गई ना। चला भले कार्य चला आया, नहीं खाना पीना खाइत ना हम, या पता सुट्टी कौनी आया, सुटकही कौनी आया। अरे अम्मा, पता सुट्टी सुटकही ना आए, तुम्हार पतुआ है, तुम्हार पतुआ है, वहीं से शादी कई के लइके आइत है। का रे, तुम पगलाए वगलाए गा हस का है? पगलाए वगलाए गा हस? जौन हियाँ तुम्हार मेहरारू रही ही, हैं? हियाँ शादी बियाह करे रहे है, तो हुआँ से एहका लइके आवे कौन जरूरत रही ही? हे अम्मा, तुमका तो हम पहिले न बताए दिहे रहिन है, हमें वह पसंद नहीं है। हमका गाँव के लड़के बिल्कुल पसंद नहीं है। देख लिया, तुम्हार पतुआ हुआँ शहर के आए, कितनी अच्छी है, कितनी मॉडर्न है। तुम्हार सासू अम्मा ही, पैर छुआ। खबरदार, दूर रहियो, हमार पैर न छू, तुम्हार पतुआ कबो नहीं हो सकतू। ए बुढ़ी, वैसे भी मैं भला तेरे पैर छूंगी, हैं? मैं इतनी नहीं गिर गई हूँ, समझी कि नहीं? शहर से आ रही हूँ, शहर से। वाह बच्चा वाह, अउते मान रूप रंग आपन वेशभूषा दिखाए दिहिस बोल चाल के। देखत हा कौन इतना बात करत है हमसे, हम एके सास यही ना, ये इतना बात करे, हमका बुढ़ी कहे। आज तक हमारे तीन पतुआ आवत हैं, कबो हमसे यही लिहाज में बात करी जो इतना या बात करत है, यही बरे लइके आवा हमार अपमान करावे के ताई। अरे अम्मा, शहर के यही, अबे इतना इनका नहीं समझ गया है, लेकिन धीरे धीरे रहत रहत रहे लगिहैं तुम्हरे सब जनी की तीना। अच्छा, भीतरे लइवाए चलबू कि नहीं, यहीं ठाड़ करे रहबू? हमसे ना भैया पूछा, अपने मन के करे है तो अपने मन के करा, हम नहीं जानित भीतरे जाए कि ना जाए, हम इनका ना जानित, ना पहचानित, ना हमारे कौनो इनसे रिश्ता। चलो रिंकी, मैं तुमको तुम्हारा कमरा दिखाता हूँ। जी चलिए, वैसे भी इस बुढ़ी गवार से मुझे मुंह नहीं लगना है। मैंने तो सोचा था अच्छे से स्वागत होगा, और ये बुढ़ी तो बात ही नहीं करना चाहती है मुझसे। कोई बात नहीं, मेरे को भी इससे बात नहीं करनी है। हे मोर सासू अम्मा, अब का हुई? देखा बच्ची, तुम परेशान ना हो, रोओ गाओ ना, रोवे गाए काम नहीं चले का है। जौन लइके आवा है ना, यकरुआ देखबू, ये कतना परेशान होइ जइहें ना, इनका छोड़े का परी खुद। जौन तरह की लड़की है ना, इनका परेशान कैले, जौन ये खुशी में लइके आवा है, और तुमहिन के एक दिन अपनइहैं। और तुम ये घर में रहा, शौक से खा, पहिना, ओढ़ा, सब तुमका मिली। और एक दिन इनहू जौन बहुत बौरान है ना, ठीक पर जइहैं। तुम रोवा ना, चुप होइ जा। अरे रिंकी, रिंकी, उठ जाओ, सुबह हो गई है। अरे, तुम्हारा ससुराल है, दिल्ली नहीं है जो अभी सो रही हो। अरे, ले जा करके सासू मम्मी को सबको चाय वाय बना करके दो, तभी सब लोग तुम्हें अपनी बहू बनाएंगी। देखो जी, मुझे डिस्टर्ब मत करो, मैं किसी के लिए कुछ बनाने वाली नहीं हूँ, समझे कि नहीं? अरे यार, लेकिन मेरे लिए तो चाय बना दो, मुझे ड्यूटी जाना है। तुम्हें तो पता है अब यहीं पर रहना है और मेरी अभी नौकरी नई नई लगी है, अगर बॉस गुस्सा हो गए तो? अच्छा चलो, मैं अभी आती हूँ तुम्हारे लिए चाय बनाने। हाँ, मैं बाहर चल रहा हूँ, आओ जल्दी। इतना लेट हो रहा है और ये अभी चाय नहीं लेकर के आई। अगर लेट हो गए ना तो आज तो नौकरी की छुट्टी ही है। इतने मुश्किल के बाद तो नौकरी मिली है, ऊपर से मैम साहब के इतने खर्चे हैं और बिना नौकरी के हम खर्चे भी नहीं उठा सकते हैं, लेकिन ये एक कप चाय देने के लिए तैयार नहीं है। लिए, आप ड्यूटी पे जात होइहैं ना, आपका देर होत होई, लिए कॉफी पी लिए, जल्दी से बनाए हैं आपके लिए। देखा, तुमका परेशान होए के जरूरत नहीं है, लेकिन लाओ बनाए है तो पी ली। हाँ, ड्यूटी पे जाए का है हमारे। अरे पी लिया, पी लिया भैया, मेम साहब तो बना के दीहैं ना, बनाए के हमार यही पतुआ है दी। उनका खाली लावा है देखा उनका बस, शहर के यही ना फैंसी है, देखा के ताई लावा है देखा, बाकी सेवा करे हमार यही पतुआ। अरे अम्मा शांत रहा, शांत रहा, ड्यूटी पे जाता है, आज पहिल रोज आए। ठीक है, ठीक है, अच्छा हम चलित है पी के जल्दी से। वैसे ही अम्मा, कौनो न कौनो भाई सही देखा, कम से कम हमरे हाथे के चाय तो पी लेही, नहीं इतने दिन से हम आई जाइत है, हमरे हाथे के तबे कुछ खाए पिए नहीं। अरे पतोहिया, एक रोज ना इनके सब समझे आए जाई। ए बुढ़ी, तुझे सुनाई पड़ रहा है मैं कुछ कह रही हूँ? तेरे बेटे ने मेरे पास फोन किया था, बोल रहा था कोई फाइल भूल गया है, और मैं तो लेकर के जाने वाली नहीं हूँ क्योंकि मुझे तो नींद आ रही, मैं तो जा रही हूँ सोने। और बोल रहा था इमरजेंसी फाइल है, कोई दे आए जा करके। अरे काहे न लइके जइहो आए? तुम्हरे लगे जब बेटवा फोन करे है तो लइके जाओ, झक मारो, के और लइके जाई? मैं तो नहीं लेकर के जाऊंगी, समझी कि नहीं? सोचा बता दूं, किसी को जाना हो जा सकता है, बाकी मैं तो नहीं लेकर के जाने वाली। अच्छा, यह के मतलब है जौन मेज पे फाइल रखी रही, वह वाली फाइल राजू भूल गए। अबहिन हम तुरंत दई के आइत है, नहीं पता लागे आज राजू के पहिल दिन आए, कम से कम आज कौनो गलती ना हुए पावे, नहीं बॉस गुस्साए जइहें तो फिर निकाल न दिए ड्यूटी पर से। आखिर राजू अब इतने मेहनत के बाद तो पाए ड्यूटी। सासू मम्मी आप परेशान ना होइहैं, हम फटाक से वह फाइल राजू को दई के आइत है। हम जानित राजू कौने ऑफिस में काम करत ही। जा पतुआ जा, तुम्हरे साथे हमार आशीर्वाद है। देखो कौन इतना पत्नी हुआ थी, कौन इतना पतुआ हुआ थी, देख लिया, यह इतना गुण संस्कार रहे के चाही, झट्टे पट्ट काम करे। जौन गंवार जेका कहत ना, वह सब कुछ जानत ही, जौन तुमका लइके आवा है देखे के ताई। ए बुढ़ी, मेरे को ज्यादा ज्ञान मत दिया कर, समझी कि नहीं? मैं शहर की हूँ, शहर की। पर मैं तुझसे ये सब क्यों बता रही हूँ? तुझसे बताने से क्या होगा? तुम सब तो गंवार हो, गंवार, गांव की गंवार। वो गंवार है जो फाइल लेकर के गई, उसकी तरफ तो राजू देखता भी नहीं है। और देख लो, फाइल लेकर झट ही गई। कोई बात नहीं, नौकरानी की तरह लगी रहे, मेरी भी नौकरानी, उसकी भी नौकरानी, मुझे तो अच्छा ही लगता है। तुम्हार तो बच्ची यह घर से बड़ी जल्दी निकार होए वाला है, जौने घमंड में तुम यहाँ। हमार पतोहिया फाइल दइ के आए गए हुए, आज हमरे बेटवा को समझे आए गए हुए। हाँ, कौन गुणी है, कौन अवगुणी है। शाम के समय। रीता, अरे ओ रीता, जल्दी बाहर आवा तउ। जी, आप हमें बुलाए का? हाँ, हाँ रीता, तुम्हन का बोलाइन। हे रीता, हमें माफ कइ दिया, हम तुम्हरे साथे बहुत गलत करिन। आज तुम्हरे वजह से हमार नौकरी बच गए और हम जौने चीज के ताई गा रहिन, हम फर्स्ट आइन। आज तुम जौन फाइल लेके गए रहे, वही में सब कुछ लिखे पढ़े रहिन है और आज कंपटीशन में हम फर्स्ट आइन। आज तुम्हरे वजह से हम अच्छे से अच्छे नौकरी हमें मिल गए। आज तुम हमार बहुत साथ दिहु, हम बहुत खुश ही। हम अबे तक जौन तुम्हरे साथे करिन, बहुत गलत करिन, हमका बहुत शर्मिंदगी महसूस होवत है। हम तुमका गांव के गंवार कहत रहिन, लेकिन आज तुमहिन हमार साथ दिहु, वह फाइल लइके फट दे पहुँच गऊ। लेकिन हमें यह बात बतावा, हम तो फोन करे रहिन रिंकी के पास, तुमका कैसे पता चली ही? अरे कैसे का पता चली पतोहिया का? यही ठे गावत रही माई रिंकी, कहत रही ही कि मैं तो फाइल नहीं लेकर के जाने वाली, मैं कोई नौकरानी नहीं हूँ जो नौकरानी हो लेकर के जाए। तो फिर हमार या पतुआ के लाग रही ही, यह के मनई के नौकरी छूटे के रही ही, तो फिर यह लइके गए, उनके कौनो लाग यह है? कहाँ की पंचायत हो रही है? मेरी नींद कौन डिस्टर्ब कर रहा है? पहले तुम तो हमें ये बताओ, जब मैंने तुम्हारे पास फोन किया था कि हाँ, फाइल लेकर के आनी है, तो फिर फाइल लेकर के क्यों नहीं आई? आज मेरी नौकरी जाने वाली थी, समझी कि नहीं, बेवकूफ़ लड़की? मैं तो तुमको क्या समझता था, पढ़ी लिखी हो, समझदार हो, मेरा साथ दोगी, लेकिन तुम तो किसी भी लायक नहीं हो। आज मेरे साथ ये गांव की लड़की खड़ी हुई। अब मैं तुमको यहाँ से जाने के लिए कह रहा हूँ, यहाँ से चली जाओ, समझी कि नहीं? तुम मेरे साथ रहने लायक नहीं हो। मैंने तुमको क्या समझा था? सोचा था कि मेरा साथ दोगी, मेरी तरह हो, लेकिन तुम ना, तुम किसी भी लायक नहीं हो। जब से आई हूँ मैं देख रही हूँ तुम क्या क्या कर रही हो, कैसे कर रही हो। किसी की ना इज्जत, ना किसी से प्रेम से बात करना, कुछ तुम्हारे अंदर नहीं है, समझी? मेरे लिए गांव की ही लड़की सही है, जिसने आज मेरा सपोर्ट किया, मेरा साथ दिया, मेरी नौकरी बचाई, समझी कि नहीं? आज तेरे वजह से तो मेरी नौकरी चली जाती, मैं कहीं का ना रह जाता। सॉरी, मुझे माफ कर दीजिए। माफी तुमका यक्के बात पे मिले, जो तुम यह हमार घर दुआर छोड़ के चली जाबू, नहीं बेन तुमका मार के बइहावा जाए, जौन पाछे पड़ गया हा। शौक से उठावा अपन झोला झंडी और नीके दिना निकल लिया, तुमका केहू कुछ न कही। जा, उठावा फटाकई। ये सब तो बड़े चालाक निकले। मैंने सोचा था जाऊंगी, आराम से रहूंगी, सब लोगों से सारा काम करवाऊंगी, मुझे कुछ करना भी नहीं पड़ेगा। लेकिन थोड़ी सी गलती कर दी, कम से कम राजू का तो काम करती तो फिर वो खुशी रहता। अब तो जाना ही पड़ेगा मुझे। रीता, हमें माफ कइ दिया, जौन करिन तुम्हरे साथे करिन, लेकिन अब ऐसा कबो ना होई। अब हम यहीं रहबे, यहीं हमें नौकरी मिल गया, यहीं नौकरी करबे और अब आप लोगन के साथे, सबके साथे मिलजुल के रहबे। और अम्मा, अब जौन करिन गलती हमार क्षमा कइ दिया भौजी। अरे भैया, हम सब तो यही चाहत रहेन मिलजुल के रहा। अब रीता तुम्हार पत्नी अहीं, तुम्हार इतनी सेवा करत ही, इन्हें माना जाना यही सोचत रहिन है। और फिर गांव की अहीं तो का भाई, देखे ना कितना अच्छे से अपन रोल निभाई, तुम्हार कितना अच्छे साथ दिही कि नहीं। चाहे गांव के हुए चाहे जहाँ के हुए, संस्कार गुण सब रहे। और का चाहिए? का हुआ जौन है कि शहर के लड़कियन में ज्यादा गुण संस्कार भरा है, गांव के लड़कियन में ज्यादा गुण संस्कार रहत भैया। रीता, चला भाई, भैया का आज नौकरी मिल गया है, पक्की पुअड़ होइ गया है, खीर वीर बनवा, खावा पिया जाए। कहाँ गई मंझिला? का जनी बड़कई जीजी कहे जाई, देखी भैंसिन के तनी के चारा चलाए आई, हमें लगा चारा चलावे गई। चलो अच्छा, तुम खीर और पूड़ी तनी के बनाई लिया, हमहू जाई तनी हरियरी काट लाई जाए के, नहीं भाई संझा होइ जाई। आज अपने परिवार का खुश से देख के हमहू धन्य होइ गइन। सब केहू खुश रहत तो हमारो मन खुश होइ जात है। हाँ तो बहन जीजी लोग, देखी आप लोग, एहमा में के पहलो भाग, दूसरो भाग अच्छा रहा ना, पसंद आवा? हमरे देवर भैया कौने दिना हमरे रीता के छोड़ के चला गए हैं और रिंकी के लइके आए, शहर के लड़की का। देख लिया ना, समय पे वा टाइम पे कबो दिए चाय नाश्ता। वैसो भी हम जानी थी इतना की लड़की है ना, ड्यूटी उटी के समय केहू के चाय नाश्ता बनाए के नहीं देती। 10 बजे तक का सुआवा करे, सुए के उठी है तो अपने लिए चाहे जौन बनाए लिए, तो भला इनका दे बनाई के? न चाय नाश्ता दिहिस, हमार यही रीता ही दिही चाय नाश्ता कराई। ऊपर से कौनो फाइल भुलाए गए इमरजेंसी, अब फोन करे तो फिर अब वो लइ जाए के तैयार नहीं भई। हमार रीता लइके गई। अब देख लिया, आज जो नौकरी पे बन आई तो फिर हमरे देवरो जी के समझ में आए गवा, आखिर रीता का अपनाइन लेही। चला कौनो बात नहीं, कौनो न कौनो भाई अपनाए तो सबके वो मिलजुल के रहिहैं। और रिंकी तो बइहाए दीन गवा, अब हम लोग मिलजुल के रहब, हमार पूरा परिवार खुश है। हाँ बहन दीदी लोग, लेकिन सब शहर की लड़कियाँ यही तरह नहीं होती, बहुत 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 अच्छी होती बहन दीदी हरियो, इतनी अच्छी संस्कारी, पढ़ी लिखी, सब कुछ होती। वो तो केवल कुछ लड़कियन की आदत होती यही दिना करे की, और बाकी शहर की लड़कियाँ बहुत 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 अच्छी होती। हम यह नहीं कहित है खराब होती, सब नौकरी करत हैं, घरे संभारे हैं, सब टहल लड़कन बच्चन का संभारे हैं, नौकरी करे बेचारिन जाती हैं, बहुत लड़की यही दिना परी हैं। लेकिन जो दिना हमरे देवर जी लइके आवा रहे, यही दिना लड़की तो हम नहीं देखे रहे भाई। अच्छा तो हाँ बहन दीदी लोग, बताइए जरूर करके वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई हो तो वीडियो को लाइक कर दिए जइहें, चैनल का सब्सक्राइब कर दिए जइहें, जौने दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए।